जानता हो बिट्टी, एसबे इतना छिनरा है ना, तोहरे पीछे हाथ गोड़ धोए पड़ गया है। एक काम करा, तू चली जा घरे। देखा, अब तू साफ साफ बतावा, हमसे सेट होबू, हमरे भैया से सेट होबू? भैया से तो। आय हाय, क्या कमर है। हाँ, और बताओ, का हाल बा? करेजा, एक चुम्मा दे दे तू, शरीर में गर्मी आ जात है। एक नंबर, बहुत बेहतरीन लागत हू। मस्त, एकदम लाजवाब। रानी, तोहरे ऊपर ललकी कोट एक नंबर लागत है। के का कहे रे? के का कहे? हम तोका नाई कहते, हम अपने मेहरारू को कहते फोने पे। ठीक से रहू, नाहीं तो रोडिया गिरा के ना भाई, चाप देब तोहका। अरे रानी, जब तू गुस्सात हू, एक नंबर लागत हू। का कहे है, का कहे है? हम तोका ना, हम अपने मेहरारू के बोलते ही, फोने में, फोने में। चल ठीक बा। हाँ, तोहार जानता हूँ, कपड़वा नीचे वाला घेरत बा। तोका ना, तोका ना, तू जा, जा, तू जा। हाँ रानी, हाँ, चला ठीक बा, भाई आवत ही। करेजा, तोहार लिपस्टिकिया एक नंबर बा। तोका देखत है, कब बस परेशान होता हूँ, कहा तू चली तोरे घरे छोड़ देइत। चल ना दिगाड़ा, छोड़ हमरे घरे, चल छोड़। अब फोने में, फोने में तोका ना कहते हैं। नहीं तो उन्हन के देखत है, कब से तोहन हमार पीछा करते है ना, उल्टा सीधा कब से बोलते है। तोहन का लागत हम बेवकूफ है, समझित नहीं, हाँ? हमरे बुद्धि नहीं बा। अरे हमार मेहरारू बजारे गए ना, उ कहत हमका बस छोड़ दे। नहीं तो चल हमें छोड़, छोड़, चल छोड़। तोका नहीं बोलते हम, तू जा, तू जा। दोबारा हमार पीछा करे ना, सोच ले हमसे बुरे के होए ना। हाँ, जा, जा। हे अब। दीदी, दीदी, आवत हऊ, कहाँ गऊ? इनकरे गाँव के जितना लड़कियाँ भगवती गार्डन बाटेन ना, कुल छिनरे के छिनरे हैं। लड़की अकेले देखते ना कि छेड़ा चालू कइ देथिन। ऐसे लागत जैसे इनकरे घर में माई बहिन के हइये नाई बाटे, सब निपुच होइ गई हैं। अरे बिट्टी, तू आई गयो? दीदी, नमस्ते। हाँ, खुश रहा। और बतावा, अच्छे से आई गयो ना? हाँ, अच्छे से आई गए। हमें कमरा बताओ, हम जाब पढ़ाई। ज्यादा चढ़ाई गयो का? अरे नाही, रूम, रूम बतावा। अच्छा, तब ऐसे कहा ना, तू कमरा कहा, तो हम सोचे जड़ाई गयो। नाही, कमरा नाही कही जात, कम्बल कही जात है। अच्छा, रुको, पानी वानी ले आवत, पी ले। पानी वानी रहा द्या। पानी वानी न पीबू? पियास ना लगे, जाड़ के महीना वैसे है का, ओकरा पानी पी के? हाँ। हाँ। माई ओई ठीक हईन? हाँ, सब ठीक हईन। हाँ। जा, का भा? अच्छा भौजी, फ्रिजिया वाला पानी लेते आई, दे दे का? का चाहती है, मैं कै दिन में निपुर जाई? तुरंते या तुरंते निपुर जाई? अरे हम कहाँ चाहत ही निपुर जा तू, हम तो पानी बस पूछत ही। हाँ, तो फ्रिज के पानी पियबू? रच के गरम पानी के हो तो सुनबो करी, फ्रिज के पानी चुकावत यहाँ है। जानता हूँ बहिनी, हाँ। ठंडी जब रहत ना तो ऐसे तोहका पूछ पूछ पानी देही, और जब गर्मी रहे ना तोहका आँखी न देखे मिले फ्रिज के पानी, अकेले ढकेले परी रहत हिन, ओसे नहात हिन। उ तो ऐसे देखातिन बाटी। ऐसे ना हुआ है। का कहू हूँ? अरे मतलब कहते जैसे हमार भौजी निक कहे ना वैसे तू निक हू। हाँ, निक तो है यही, जीजा कहाँ के ना दिखाता है। अरे जीजा यही कहता होइहीं, उनका से दिन भर खाली घूमहिन के कह दे बुढ़ाई दाई ने, उनकर ई नाय मजाल है कि दुआरे खटिए बैठे रहे, कुकुर माछी लखत रहे। अच्छा बताओ, कुछ लेके आओ ना। काऊ लेके आओ? अरे मतलब कॉपी ओपी ना, पेपर दे आई हो। नमस्ते जीजा। खुश रहा, खुश रहा। कहाँ सढ़ुआइन, कब आऊ है? अबे तुरंतई पहुँचते ही है जीजा। भले भले पहुँच गए ना? भले भले पहुँच गए, निके निके। कैसे आऊ, कौने काम से? कैसे आए, कौने काम से का? हमार पेपर निचकान बाटे। तोरे गाँव में हमार सेंटर आई बाटे, सोचत ही नजदीक पड़े ही, इस पेपरवा दई देबे एक महीना, ओकरे बाद चली जाब जब पेपर खतम होइ जाए तो। सढ़ुआइन, अबे तक तू पढ़त बाटू? आए तो का बुढ़िया होइ गई है का? मतलब पढ़े लिख नौकरी लेवई हूँ, हैं? और का, नौकरी तो लेवइये है, दीदी के ना थोड़ी ना, दीदी तो अपन पढ़िन लिखिन, जल्दी से माई बाप बियाह कर देन, ससुरे चलियन, हम पुलिस बना, पुलिस। तोर दीदी पढ़े लिखे हिन? तब का? हमें तो ना लागे जो सब इनकर सहूर रहत है। तो का हम दीदी लंठ गमार तोहे दिखाती हैं? ना, ना, ना। पानी उनी पियो कि नहीं आई? पानी का करे पिए जीजा, ठंडी में वैसे ठंडी लागत है, इतना दूर से आवत ही। भले केहू ना पियो, हमरे यहाँ नहीं, दुई भेली गुड़ चुक जाता है। हाँ, सही बात है, तोरे हियाँ दुई भेली गुड़ चुक जाता है, हमें जरूरत ना तोरे हियाँ पानी पिए के। अरे सढ़ुआइन, हम मजाक करत बाटी। अच्छा तो दीदी, तोहरी के नाई नहु बुढ़िया हो गई ना? का कहे है? मतलब अबे तक बुढ़ा गई पता नहीं। सढ़ुआइन है, ई हमार बहिन है। हाँ, हाँ, हम इनकर ई तोहार बहिन है? हाँ। जीजा, तू इतना बुढ़ाई गया, तोहार बहिन इतनी जवान बिया भाई। हाँ, तो और ए का? बहिनी, तू ना जानतू, इनकर माई ने मरत मरत लड़के हो आइन है, और छोड़ के गइन हमरे कपारे बिढ़ाई बदे, हमका दिन रात चूसत रहतिन, और हमका का कहत हैं, लंठ गंवार कहत हैं, अपने खुदई औंठा छाप हन है। ए देखा, ए, हमरे माई के बारे में ना उल्टा सीधा बोलू जिन। ए जीजू सारे, हाँ? मतलब जीजा जी, रस के कायदे में बात करा जाथे। दीदी हईन, हाँ। और दीदी के सामने उनकर बहिन बैठी बा, कायदे में बात करबो, फायदे में रहबा। देखा सढ़ुआइन, तोके बात बताई हम एक ठे। हाँ। हमार जौन पीछे वाला ना रूम बाटे, हाँ जीजा। खाली बाटे, वहीं में जाए आराम से पढ़ू, मोमबत्ती उबत्ती जलाए के, हाँ? ठीक बा जीजा, ठीक बा। लाइट ना आइबा का? लाइट ना आइब रही है। लाइट तो नहीं है ना आइबा? ना, ना, ना। अरे बाप अरे, रे। ऐसे बोल दो जैसे तोहरे खियाँ एकदम एसी लगा रहत है, हमेशा लाइट जलत रहत है। अच्छा, रच के तमीज से बात करा करा, बड़े छोटे को जिस भाव करे ना जनतू। गई है तोहरे खियाँ, समझू इतना ज्यादा जिन हमका कर दिखावा। ए बिट्टी है, चुप रहो, चुप रहो, सढ़ुआइन है हमारी। अच्छा, अच्छा, तोहरे सढ़ुआइन से डरात ना ये समझा। जानू बहिनी, हाँ। ओहिम जाइके पढ़ लिहू, हाँ? ठीक बा जीजा, तू परेशान जिन हो, हम ओहिम जाइके पढ़ लेबै। मन लगाए के पढ़ू। मन लगाए पढ़बे करब, अब का बिना मन लगाए? पेपर दे आई है, अपने माई बाप के नाम रोशन करइ का है, पुलिस बनइ का है, धाँय धाँय गोली दागइ का है, तो बढ़िया से पढ़बे करब ना दीदी। हाँ, चाहे बंदूक पकड़े आवे चाहे नाहीं। गोली बंदूक जिन दागा, पहले हमार बात सुन ला। पढ़ाई आई हू ना, केवल पढ़ू। सढ़ुआइन जान ला, हमरे गाँव ना बहुत बड़का बड़का छिनरा हन, रिच्चो घूमू जिन, केवल अपने पढ़ाई फोकस करू। कौन जरूरत है हमें घूमे के? हम अपन आई पेपर दे, पेपर पे फोकस करब, घूमे के इतना टाइम ना आइने। ठीक, ठीक। हे देखा, ए जब तोका पेपर होई देख रहा अपने घर से, तू कहीं चली आओ खर्चा बढ़ावे। खर्चा बढ़ावे, जैसे लागत तोहिन कमाई खियाबू, हमार बहिन है, हम बनाब खियाब ना, तार का छाती फाटता? हे देखा, ए मोटका तोहरे बहिनी बोल दे, ज्यादा मिर्ची लग गई। नहीं लागे ना हो। हाँ, परपरात बा। हाँ, परपरात बाटे। जो मारो बता दे तही। का करबू, बनाब खियाब, का करबू? ए बिट्टी, ए, चुप रहो, चुप रहो। झगड़ा जिन करत जा, सढ़ुआइन हो। इनसे मिले, हमार छोट भाई मिले। इनसे तो हम पहिले मिल चुकी बाटी। कब और कहाँ? कब और कहाँ? रोडिये तो मिले है, इतना दिन गल रहन जौन हमका छेड़त रहन, कहा था गाँव बिटहनन से बच के रहू, बड़ा छिनरा है, लेकिन ई ना देखता सबसे छिनरा बड़ा मनई तोरन घर में बैठा बाटेन, समझे? रोडी जाते कहते, "वह जानेमन कहाँ जा रही, तुम्हारे घर छोड़ दूँ क्या? क्या पतली कमर, क्या लिपस्टिक लगाई हो, एक चुम्मा दे दो गर्मी आ जाएगी अंदर", ऐसे ऐसे बोलत रहन। का रे सारे, हम का सुनत बाटी रे? भैया, हम थोड़ी जानत रहे तोहार सढ़ुआइन है। मतलब हमार सढ़ुआइन रहा या ना रहा, केहू बहिन बिटिया रोड पे आवत जात रहे, तू सारी छेड़बा, हाँ? हम छेड़त थोड़ी रहे, हम फोने में बतियात रहे, फोने में, हम इनका नहीं बोलत रहे कुछ। और जब इनसे हम पूछी ना कि हमका कहा था ना दिग्गाड़ू, तो कहा ना, तो कहना कहते अपने मेहरारू, कहते अपने मेहरारू से फोने में बतियात है। मेहरारू? हाँ। कैसन मेहरारू? एकर सारी बियाहन भवा बाटे, तू कहा तू मेहरारू सार बतलात रहा। अबहीं समझ में आ गया पूरा पूरा ना, ये हमरन ऊपर फोकस करे ना, हमरन के छेड़त रहन छिनराहू। तू सारे मरबा हमार नाक कटवा के धई देबा। भाई, ये गलती हो जानते हैं, अब ना छेड़बे ना, ठीक अरे बा? हे भैया, गलती होई गई ना, यही लागे इनसे बियाह हो कइले। नट, नट, इनसे थोड़ी बियाह होए, माल पानी वाले से बियाह होए। अच्छा, जानते हो भौजी, पेपर दे आई है ने, पेपर दे। हाँ, पेपर देवे आई हैं। तो ओकर पेपर देवावे ने अपने गाड़ी बैठाई के हम ही ले आई चलब। जरूरत ना इनकर, हमार जीजा भाई जिंदा है, मरा ना आई बैठन तोरे साथे जाब। तोहार जीजा बुढ़ऊ ने गाड़ी ना चलाई पौते। हमरे घरे में ना एक गाड़ी बा, ओकर ड्राइवर हम ही नहीं। हमार जीजा मैं साधन से छोड़ही, लेकिन तोरे छिनराव साथे ना जाब। ए, सढ़ुआइन तू ना समझ पा तू, हमार भाई ने बहुत सही बा। हाँ। जवन के सतो लड़की पर आवे ना, वही बहकाए में हाँ, हाँ। छिनरई सार करे लाग होए। वही लड़की हमको बहकाए रहा। हम तोहरे गोड़े गिर के गलती मानत ही। अब जौन है ना, तोका छेड़ब ओड़ब ना, हमरे घरे में एकदम सुरक्षित बाटू तू। सुना, सुना, हमार बात सुना। हाँ। तू ओकरे बहकाए में आए रहे ना? हाँ। हम कहत ही हमरे बहकाए में चला, इनारम कूदा कूदबा? जान देबा? इनारम न कूदब, पेड़े भले चढ़ जाब तोरे कहे पे। भगवती ग्याड़ू। सढ़ुआइन, सढ़ुआइन, माफ कर दे, माफ कर, लड़के ते हाय। ए, देखा जीजा। ए, हमार भाई ना लाखों में एक बाटे, समझ लू। ए, पगली, चुप रहो, लाखों में एक ना यही। करोड़ों में। करोड़ों में ना, हाँ। हजारों में एक ही, हजारों में। हाँ, हजारों में एक बा, हजारों में। अब ठीक है जीजा, हम जाता ही अपन आराम से पढ़ाई रूम में। ई तहार मदद करे जान तू पढ़ाई वढ़ाई में। बहुत तेज भाई, बहुत तेज। हाँ, ए, हे, एकदम। चला, चल तो रूम दिखाई, आवा। 22 तक पढ़े हैं, 22 तक। जा भाई, दिखाई दे एकदम अच्छे से। एक दाई मेडल पाए रहा ना, सबसे पीछे वाले नंबर से। सबसे पीछे सीट पे। हाँ, हाँ, हाँ। जा, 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 जा। हाँ, जा तहीं, जा। ए, आराम से लिया जा रे। हाँ। कुल पढ़ाई लिखाई दे। आवा, आवा, चला, चला। जा तू तनी पानी उनी दे दू ते। पानी ना कह, तू जहर दे दे। अरे जा, तोरे भैया से कुछ बात करे के बात नहीं। कवन बात करबू? हाँ, तू ज्यादा। और बेटी इधर आते। हाँ। कहा तही ने, हाँ। तू बहुत छिनरात है। हमरे बहिन की देख के ना छिनरा जी नहीं जनता ना आई। कह तू ना, तोरे बहिन के हम पप्पी ले ली है। ये देखा हे भैया, जैसे अपना सोड़ा नहीं है, वैसे इनकर बहिन बाट। हाँ, मान नगद तुहिन बाटू खड़ान जाए इसकी। अरे बहिनी का बताई, किस्मत फूटी रे, जौन इनसे बियाह होइ रहा। सही कहा था, हम जात ही जा। बड़ा नगद तुहिन है, हमार किस्मत जवन है जाग गई, तहार फूट गई तो। ए, सढ़ुआइन आई कि मजे खर्चा बर्चा लागे। हाँ, तो जाके लइ आया ना। रुको, हम जाते बाजार सब्जी उब्जी लेके आते हैं। हाँ, जा लेके आवा। आवा हो हे हमरे भैया के साली, बैठ जा। जानत हो, ये तोहार रूम आए, तो कहीं रहे के बा, फर्स्ट क्लास कुर्सी बा, यहीं अपन कुर्सी पे बैठ के पढ़ू। और कौनो दिक्कत, कौनो समस्या होई, कौनो जरूरत होई, कुछ भी तोका चाहे, हमका बुलाए लू। ई जौन आवारा बा पागल, तोहरे लिए हाजिर हो जाए। तोहे का करे बोलाब, अगर हमें कुछ दिक्कत होए, कुछ समस्या होए, तो अपने दीदी से कहब, अपने जीजा से कहब, तोहे से का करे कहब हम? अरे हम बाटी ना, हम आगे हम तो चल के जानता हूँ, समझता हूँ ना। हे, ई तोहार घर एक जैसे सुअर बारा लागत है। अरे हमरे ये यही बात, हम तोका मतलब अपन मैनेज करे के पड़े। छिनारी के हम तोहे घरे फालतू आया, ऐसी अच्छा हम कहूँ रूम वूम ले लियो। अच्छा एक बात बतावा। हाँ। कहूँ होटल वोटल मिले? होटल, होटल ही मिल जाए। मिल जाए? होटल, हाँ, होटल मिल जाए। तो सोचते एक महीना मुही रह जाई। लेकिन हमरे यहाँ वही वाला होटल मिले, जौन लड़के लड़की टेंचू टेंचू करत हन। टेंचू वाला ना चाही, पढ़ाई लिखाई वाला चाही। तब पढ़ाई वाला होटल नहीं ना आइबे। तोरे खियाँ खाली सब लड़कियों टेंचू टेंचू करथिन का? हमरे यही होबे करत है। तब तू रस्ता में हमरे साथे ऐसे करता ही रहा। हाँ। हम बाटी, तू टेंशन जिन ला, तोका कौनो भी सामान चाहे, ए से लगाए जेड तक, हम तुरंत तोरे सेवा में हाजिर हो जाब। आगे चल के जनता ही हमार मेहरारू बनबो। केस तोहार मेहरारू बनब? मतलब हमरे भौजी कहत रहे ना, तोसे हमार बियाह करावे के। घंटा तोसे बियाह करब, छिनरा बहतरा मनई से। पता नहीं कई लड़की के साथे काऊ काऊ करे होबा, कहाँ कहाँ सोवा होबा, कितना लड़की के छेड़े होबा। हम कतौ ना सोइत, हम सिर्फ और सिर्फ अपने घरे में सोइत है। कैसे मान ले हो, कैसे मान ले? जब तुमका रास्ता में छेड़त हा, तो लड़की के साथ तो कुछ भी कह सकत है तुम। चला ठीक है, हम जात ही। हाँ, जा। नतिग्याड़ू नहीं तो बड़ा बड़ा हुआँ फेंकत है, ज्ञान दे आई बाटेन, ज्ञान के देवता बना है। अपना खुद ना जानतेन कि जो ना है कानी अंगुरी के बीच में का होत है। गजरिये जैसे लागत है, चफा नहीं गई मटिया में, उचरता ही नहीं, फेविक्विक लगा चफनावब जैसे लागत है। हाँ, उचर के तब। हे, खड़ी हो, खड़ी हो। का भा? बहुत हमरे दीदी जीजा सामने गचर, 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 गचर बोलत रहू ना। भैंस भरे खोई गई, लेकिन लाज शरम ना तोरे, कैसे केकरे सामने काऊ बोला जाते? काऊ कहत रहू, अब हियाँ आई बाटिन, झउआ भे खर्चा करवइहीं, तोरे बाप के जाता रे? बोल, तोरे बाप के जाता? अरे, हमरे भाई के जाता ना। तोरे भाई के जाता, तोर का मतलब रे? वो हमार जीजा है ना, हमरे पीछे खर्चा करिहीं, हमरे पीछे पूरा घर दुआर कुल लुटाई देहीं, हमरे जमीन जायदाद हमरे नाम के देहीं, तै का करबे? बोल, तोर काऊ जाता है? अरे, हम कुछ ना बोलत रहे तोहका। बहुत बोलत रहू। और सुना, जोन हम ये एक महीना आए रहे पेपर दे बरे ना, अब पूरा 6 महीना ही रहब। और 6 महीना में अगर ते हमें एक्कौ आखर कुछ भी बोल दे ना, तोर झोंटी के बारे को छोड़ब ना, कुल बीन लेबै, समझे? कुछ ना कहबे दीदी, हाँ। जा, जा, जा। हाँ, बोले जिन आज के बाद कुछ। अरे मजाक करत रहे, मजाक को ना करी तोसी भौजाई हो। मजाक करत रहे हैं? हम तोर नान के लड़की, तुमसे मजाक करबे? नान के नाय, मान लो बड़ी कहू हो। अरे, कम चलाओ करा, गुठुल्ली है सब, पढ़त लिखत नाय बाटू, खाली जबान चलाओ जानत हू सबके सामने। दीदी जीजा रहन ना, ई बार तो कहूँ कुछ बोले नाही, नाय तो ही राउंड देइत। जान लू, हम कैसन लड़की बाटी। सीधे के लिए सीधी है और टेढ़े के लिए टेढ़ी बन जाई थी। ठीक बा, जा, जा। हाँ, बोले जिन आज के बाद कुछ। हाँ, हाँ, ना बोलब, जा, ना, सॉरी। जान ले। सॉरी, जा, जा, जा। चल, ठीक बा। मोटका नहीं तो बहुत ज्यादा ही आई हन बोलाई। उठा ले जाऊंगा तुझे अरहरिया में, देखती रह जाएंगी अम्मा तुम्हारी। होय, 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 होय। हे, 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 हियाँ बा, हियाँ बा, हियाँ बा। हाँ, काऊ है? तोसी जानता हूँ ना, हम एक बात कहा चाहते, बोला कही कि नहीं? हाँ, कहा, काऊ कहे चाहता हा? कुछ उल्टा ना कहा। उल्टा ना कहा, गुस्सा ना करबू? नहीं बोला, लेकिन सही बात करबा तबई। हाँ, ठीक बा, हम जानता हूँ। हाँ। हमरे दिल के बात जौन अंदर है ने, हम तोसी कहे चाहता है, लेकिन कैसे कही, कौनी ओर से करी, कहाँ से शुरू करी, हमरे लाज लागत, जानता हूँ। हम शर्मात ही, यही खातिर अपने पूरा दिल के बात जौन है ने, एक कागज के टुकड़ा में जौन है ने लिख के रखे ही, ला एका जानता हूँ, जाए के अंदर पढ़ लिहू, ओकरे बाद तब जवाब दिहू, जा। जब शर्माता ही हाथ काऊ करी, मरे बरे हमसे बतियाता हाँ। जा, जा, जा। चला ठीक बा। जवाब जरूर दिहू, तोरे जवाब के इंतजार रहे। जा, अब लागत अपन काम हो जाए, सारा जवन है गोटी एकदम फिट कर दे बाटी। सढ़ुआइन चटनिया चाटल करा सढ़ुआइन, तहर चटर मटर गाल मारेलू खूब उछाल सढ़ुआइन, अपने जीजा के ऐसे ना डांटल करा सढ़ुआइन। का सढ़ुआइन? जीजा? हाँ। हे इला। का हुआ ई? ई तोहार भैया हमें देहन है, देखा लेटर है, का हुआ है, का पढ़ा तू। का हुआ है? तुहिन पढ़ी ल्या। हे हमरे भौजी के बहिन, हम तोसी बहुत प्यार करी थ्या, हम तोहार दुल्हा बने चाही थ्या। जौनी दिन से हम तोहका देखे ना रोडे पे, वही दिन से हमका तोसी प्यार होई बाटे। I love you too. देखे जीजा, देखे तू, कहत रहे गाँव कुल बेटानन छिनरा है, लेकिन हियाँ सबसे छिनरा तोहार भाइन बैठा बाटे घरे में। ओसी सरवा से उम्मीद ना रही। का कर दुल्हन ले हुआ? अरे हम का जानी, हम सोचे कुछ होए, जब हुआ देखते हम कह दे देब जीजे देखिए के पढ़ी आपन। तू नाहीं पढ़ू है? हम नाहीं पढ़े। तोहका पढ़ के ओकरे गाले पे एक तमाचा सारे जड़ देख चाहत रहा। हमें कहन लई जा का, कोनाहटे में पढ़ के तब मैं जवाब दूहू। सड़ुआइन का बताई, जब अपने नहीं सार भविष्य बैठे रहे, दूसरे घर का देखी हम। तो उहे चीज जीजा ना, जाके उनका समझावा, समझा। देखा जीजा, हम हियाँ पढ़ाई लिखाई आई हई, नाक बोरई कटावई नाई आई हई। अपने बाप के, अपने माई के, अपने बहिनी के नाम रोशन करई चाहत हई, पुलिस बनई चाहत हई, कट्टा दगाऊ। ओकरे सड़ुआइन का बताई, ओका सारे हम रोज समझाई थे, गाँव वाले लड़किन के साथ जिन धर, बर्बाद हो जाबे, लेकिन सार हुआ हमार एक नाई मानत, उहे गाँव वाले लड़किन के साथ धरे रहे, घूमत रहे, घूमत रहे। देखा तो सार छिनरा बेहतर हो बा, आज तो ओकर लेटर देस, माल कल पप्पी दे देस, का का करे सार, कोनो भरोसा नाई बाटे। ए जीजा। हाँ। हमरे बहुत देर लागत है। हम एक काम करते हैं, जात ही कहूँ तोहरे गाँव के आरी बगली मार्केट में ना रूम ले ले, वही मा पर रहा, पढ़ाई लिखाई कर। अरे रुका सढ़ुआइन रुका, तोहका का करी मार्केट में रूम लेके आया? हमार घर खाली बा, तू हिम रहा। ओका सारे रुका तू, आज हम सारे समझाई देत बाटी। मान ला, आज लेटर देहन, काल के कहा था चुम्मा लई ले जबरन, परसों के जबरन सोई जाए हमरे साथे, नरसों के जबरन लड़किया होवाई दे, त हम का करब? अरे सढ़ुआइन, कुछ ना हो, कुछ ना हो, तू बिल्कुल ना डरा। ओका सारे हम जाते तुरते सारे समझाई के आवत बाटी, हाँ? ठीक बा जीजा, जा। तू जाओ जिन अपने घरे। हाँ, ठीक बा। यहीं रहो, हाँ? ठीक बा। ठीक है, ओका सारे का हम समझाई थे। नदीगाड़ू के मन में ई कुल चलत रहन, हाँ? तबई हम जोन बाटे, कहे काहे मुस्की मारत हमरे पीछे पीछे लगा, हमार ख्याल रखी। कुकुरउआ आज हमरे जीजा ना, एनकर नस पूरा बूक ही देही। अगर बूक के बैठाई न देन ना, तो मैं अपने खानदान के पैदा ना हूँ। जाना तो सही। हाँ, बोला। अपने से जौन सबेरवा रोडवा पे छेड़त रहे लड़किया के ना। अच्छा। वो लड़किया हमरे भैया के सढ़ुआइन है। तब तो यार तोहार काम बना, बैठे वहीं घरे में अपन सेट कइ लिया। अरे बोल दिया सर, अब घरे में अपन सेट कइ लिया। हाँ। अपने से जौन छेड़े रहे, कुल उल्टा सीधा बोले रहे ना, हाँ। वो हमरे भैया से हमार जौन है शिकायत कइ दिहे बा। ठीक, हमरे भैया गुस्सान रहे हैं। गुस्सान है यार, दुइ दिन फिर मान जाही ने यार, तू उनकरे पीछे जिन छोड़ा। केस पीछा जिन छोड़ा? और का, उनकरे पीछे लगा रहबा ना, तोहसी सेट होइ जाही। अरे ससुर मरबा, लोभ कइ देबा तू। का होत है, का होत बा? कुछ त ना, ऐसे बैठे है। तोहका सारे हम 50 दाईं समझाए दिन बाटी, सारे बिठ बहेल लइके हमेशा सारे बैठे रहते। ए, भाग सारे, भाग ऐसे। अब है संझक तोसी मिली। भागा दाग सारे, तोर फोरी हम कपार, हाँ? ओका का भगा दी, हमार पक्का दोस्त है। अब पक्का न कच्चा, अच्छा बताओ तो सारे काऊ कइ के आए बाटे, हाँ? केस काऊ कइ के आई है? अहो देखा सारे के बड़का साधु बनत बाटे, सारे काऊ कइ के आए, हाँ? काऊ कइ के आए, कुछ ना कहे है। रुक जी, रुक जी, हम बतावत, रुक जी, रुक। का रुक जी, रुक जी, हम बतावत है। का हुआ? का हुआ? ई कागज है। कागज है तो पे सारे लिखा का हुआ? भाई, ये जानते हैं, गलती होइ गया। हम सोचे जौन है तोरे सढ़ुआइन के लेटर दे देब ना, वो हमसे सेट होइ जइहें, लेकिन सेट नाहीं होत हैं। सेट होइ जइहीं। हाँ। सारे ऊपर है आई बाटे, तै सारे ओका सेट करते हैं, तोहका 50 दाईं समझाए दिन बाटी, उल्टा सीधा जिन करे, लेकिन तै सारे मानत नाहीं बाटे। अरे भैया, समझा करा बात, अगर सेट होइ जइहें ना, उनसे हम बियाह कर लेब, तोहार खर्चा बच जाए, पैसा वैसा ना लागे, फ्री में शादी होइ जाए मंदिरे में। बियाह ना शादी तोहार सारे कुछ न होए, जाने नहीं, तू सारे से बहलो नहीं घूमत रहबा। तोका एक दाईं और समझा दिन बाटी, ओका सारे तै कुछ जिन बोले, हाँ, आजु बाद। उनका बिना सेट के मानब ना, एका जान ला तू। अब ना मानबे तो यहाँ? ना मानब। ना मानब नहीं, ये अधवा लेने तोहर का कपड़वा फाड़ डारब। फाड़ दही कपड़वा। अरे एक बात सुन ला। हाँ। आजुक बाद ओका कुछ फालतू बोला जिन। काहे? ओका हम सेट करत बाटी, हाँ? सुनी है कि नहीं? साली आधी घरवाली होथिन। भौजी तो बाटिन, तब का सढ़ुआइन सेट करता है? अरे तोर भौजी पुरान होई के बाटिन, सढ़ुआइन हमार नई नवेली बाटे, सेट करता है, आराम से पप्पी फप्पी लेब आराम से। चला ठीक बा। और सुन ला। हाँ। आलतू फालतू जिन बोला ओका आजुक बाद। ठीक है, ठीक है। ओका केवल तू पढ़ाई ध्यान दिए बस। ठीक है। हाँ, जाते हैं हम। जा। जा, जा। जा, सढ़ुआइन सेट करता, साली आधा घरवाली होथिन। हम जौना सोचे हमार काम बने, भैया तो पहले से अपन काम सेट करके बैठे हैं, अपने चक्कर में, हाँ, हम अपने चक्कर में बाटी। देखा का होत है आगे अब। दीदी हो। का हुआ है? लागत है, यह पेपर में फेल हो जाब, तोरे घरे पढ़ाई न कइ पाउब। ऐसे कैसे कहत हू है? तोका हम एको काम नाहीं करे देत, रूम दे दे है, एकदम तोका फ्री छोड़े है, तू खाली ध्यान लगाए पढ़ा पेपर, त काहे जौना फेल हो जाबू? हाँ, हम समझत है, तू हमका फ्री छोड़ दे बाटू, एको काम नाहीं करउ, तू हमारे हर एक ख्वाहिश पूरा करत हू, लेकिन कि जौन तहार देवर बाटे ना, तोरे देवरे के वजह से हम मेहंदा फेल हो जाबई। नदीगाड़ू कहूँ I love you बोलता है, कहूँ लेटर उठाई के देता है, कहूँ चुम्मा मांगता है, ते इस तरह हम कैसे पढ़ाई कर पाउब, तुहिन बतावा। तू अपने जीजा से नाहीं बताओ? जीजा से तो बताए, जीजा के हाथे में लेटर देहे, जीजा लग गए का जनी अबे तक लौटबे नाहीं किहेन। आइ गए सढ़ुआइन, हम आइ गए। सढ़ुआइन हो, तू बिल्कुल चिंता ना करा, तू केवल अपने पढ़ाई फोकस करा, ओका सारे के हम समझाए दिन बाटी, अब तोहका कुछ न बोले उ। देखा जीजा, हमार कहे के साफ सिद्धांत यही है, कुकुरे के पूछी चाहे जितना तेल लगाउबो, टेढ़ के टेढ़ ही रहे, वैसे तोहार भाई है, ओका चाहे जितना समझाउबो, उ जैसे बा वैसे ही रहे। अरे सढ़ुआइन, ओका सारे के ना हम आधा मार्ग समझाए बाटी, अब की सार समझ जाए, कुछ न बोले। अगर तोहका बोले से ना, सारे के फांसी चढ़ा देबे। चाहे आधा मार्ग तू बहुत ठीक है, तोहऊ छिनेरा रहा, तोहर बापऊ छिनेरा रहा, ऐसे तोहऊ से पैदा भवा बाटा है। तू बहुत सही बाटू है। हाँ, हमसे सही तो बटबे करी, हमार जब से बहिना जिए खाए ना देता है नौका। नहीं। उनका अच्छे समझा लिया ना, फिर अगर हम बोले लागब ना तो ठीक न होए। अरे चुप रहा, चुप रहा, हम समझा दिन बाटी। हाँ, चला ठीक बाटे। सढ़ुआइन, तू केवल पढ़ा जानता हूँ। का पढ़ी जीजा, कौनी कैती पढ़ी? घरे में जाते ही पढ़े चुटकी काट लेता है, बाहर जाते पानी ले, तब वो जान दबाई देता है, कुछ ना कुछ उल्टा सीधा करते ही। हाँ जीजा, हम रहब ना तोरे घरे। अरे सरवा, उ पगलाइ के बाटे सार, गाँव के लड़कियन साथ धइ के, लेकिन ओका हम की समझा दिन बाटी, कुछ न बोले। चला ठीक बाटे, ई लास्ट मौका है। ठीक, ठीक, ठीक। हाँ, अगर एकरे बाद कौनो हरकत करेन जीजा, कसम खाए के कहत है, पूरे घरे मट्टी के तेल छिड़क के उही में उनका घुसेर देब और दरवाजा बंद कर देब, फूंक देब। ना फूंको जिन, हमार एकलौता भाई है, तू अपने घरे चली जाऊ। तो मतलब तोहार एकलौता भाई है, तो का हम दो चार 10 बहिन नहीं? हम और दुइये बहिन नहीं? ओका सारे के हम समझा दिन बाटी ने, कुछ ना बोले। चला ठीक बा। ठीक, तू काट के आवा, हम चलत ही। हाँ, चला ठीक बाटे। चला बेटी, तू पढ़ा। ठीक बा दीदी। चला, हम काट के लेके आवत ही। हाँ। अरे आरा के ओठे लाली लगवलू, बलिया के बाली, नवादा के नथुनी, कौना जिला के जिलेबी हऊ? हे, हे देवर जी, हे। हाँ। बड़ा गाना गावत हा। बतावा का बात है? बतावा का बात है, तू ना जानता है? बोलबू? तू हमरे बहिनी काहे परेशान करे है? उठत बैठत आवत जात काहे चकोटी काटत हा, काहे ओकर दबावत हा, हैं? हम उनसे ना प्यार करवइया ही, सोचत ही वो हमसे सेट हो जाए, उनसे हम जो ना बियाह करवइया ही। बियाह करवइया ही? जब हमार बहिन तोहका नाय चाहत है, तो तू जबरदस्ती ओकरे पीछे पड़ा है हाथ गोड़ धोई के। हमका अगर ना चाहत है ना, उनके जब पीछे हम पड़ा रहब, तो हमका चाहे लगिहीं। उ ना चाहे, उ परेशान होके ना घरे जाए बिदु कहत है। 2 महीना पहले तू काउ कह रहू? कह रहू, देवरू हमार जो ना है, जा सामान ले आवा, हमार हे काम कइ दिया, हमार हाउ काम कइ दिया, हमसे साड़ी साया अपन धोवाई लू, कहू जो ना है, अपने बहिनी के बियाह तोसी कराई देब, अब ना धोबू साड़ी साया। अरे तो जब उ मनता ही नाहीं बा तो का करी हम, जबरदस्ती कराई देई? जबरदस्ती कराई देई, हम जानता हूँ ना, आज तू कह दू कि जो ना है हमरे बहिनी के पीछे ना पड़ा, तो ना पड़ब, ठीक बा? हाँ, आज के बाद ना ओकरे आगे पीछे देखाई जिन पड़ा। हाँ, ना देखाब, उनके पीछे ना चक्कर लगाब, ठीक है? हाँ। लेकिन हमार बात सुन ला। हाँ, बतावा। हम तो मान ला मान जाब, सुधर जाब, लेकिन जौन बड़का भैया नाई है ना, वो खुदे तोहरे बहिनी के चक्कर में बाटेन। हमसे अबे जानता काउ कहे ना, कहेन तई सारे ओकरे पीछे जिन जाए, हमरे सड़ुआइनी के, काहे से कि ओकरे चक्कर में हम बाटी, साली आधा घरवाली होतेन। भैया मतलब खुदे लाइन उनका मारत हैं, ठीक बा? ऐसे कहेन है? हाँ। सही सही बोलत है? नहीं, हम झूठ बोलते ही। झूठे लागत बा हमका। झूठ नाहीं, सही सही बोलते ही, भैया खुदे उनके चक्कर में बाटेन, तोहरे बहिनी के। ठीक है, उनका दहिजर को नातिक ना आज हम बताई थे। हाँ, जा। हाँ। जा बतावा। अरे आरा के ओठे लाली लगवलू, बलिया के बाली, नवादा के नथुनी, कौना जिला की जलेबी हाउ, बोला सुगिया, कौना जिला की जलेबी हाउ, बोला सुगिया। चीर बिट्टी, हाँ, जोर लगाए के, हइयो, चीर, चीर। खड़ा होके लखता बुढ़ऊ चीर नहीं सकत है, तार छोटवार बहिन है, तू ही लकड़ी चीर देता ना। अरे बहिनी, जब ले कबड़ा कबड़ा बोलता हूँ ना, तब ले चीर दी हूँ, तू जानू नहीं? हाँ, ठीक है, बगल रहा, नहीं तो चीर देब, खड़े बता देता हूँ। बजरंग बली नाम लेके, हाँ। ए, बजरंग बली का नाम लेके बुढ़ऊ, हम काउ सुनत ही? हम का जानी काउ सुनता हूँ जानू? तू ना जानता है? नहीं, हम कुछ ना जानते। ये बताओ, तू काउ करत है हमरे पीठ पीछे? देखत ना हो, तोरे पीठ पीछे लकड़ी फरवावत ही। लकड़ी फरवावत है? हाँ। अपन लहास फूके बदे? नहीं। हाँ। तोहार। यह तो तू चाहता ही है हम निपुर जाई। तू हमरे बहिनी के पीछे पड़ा है हाथ गोड़ धोए के ना। का करे हम तोहरे बहिनी पीछे पड़ी है? का करे? तू नहीं पड़ा है? नहीं, हम नहीं पड़े। तोहार भैया झूठ बोलता। उ का कहे सार? उ कहे से कि भैया हमका आए न बहुत मारे न और कहे न कि हमरे सड़ुआनी से दूर रहा, आ हम अपने सड़ुआने पे हम खुदे लाइन मारबई। अरे उ ससुरो झूठ बोलत बाटे। झूठ बोलत बा? हाँ। तू दोनों भाई जैसे हट गया ना वैसे बना रहत जा। ए देखा हे टेंगरी। अरे भाई। अब है ही टेंगरिया लाने सत्ता टेंगारी किन के मारा, ध्यान नहीं रहो। हे देखा तोसे कमजोर हमहू ना है, हंसिया लेके आई है ना, हम 90 टुकड़ा करब तोहर, बोटी बोटी काट कर बहाई देब, चील कौआ खाई ले जे पता न चले। ए देखा हमार बहनियो हमरे साथे जानू नहीं आई। तार बहनिया का कइले? का कइले भाई? तोका दोनों जन के मार देबे। ए, चुप रह, चुप। हाँ। तू का करे हमसे झगड़ा कर, तू ही बता पहले। हम यही बते झगड़वा करत है, तू हमरे बहिनी काहे के लाइन मारत है, कितना बिन पटावे चाहत हा? अरे तहार बहिन ट्रांसफार्मर है, जो हम लाइन मारब, हाँ? चलो घरे बताई थे। का करे चली? चला बताओ तो ही ना। ए, चला तू नहीं, चला, चला, चला। अरे सारे। हाँ। ते अपने भौजी का बताए रे? किस का बताए है? के समय एक चिल्ला नहीं ने, कब बताए है? जवन सही है, वही हम बताए है। हाँ, तो जवन सही सही है, वही बताओ तो फिर से। किस फिर से? तो बताओ ना। बतावा ना, जवन हमसे कहा, वही हमसे बतावा ना। देखा, हम तोके बात तय सफा जानता हूँ। हाँ। हम वहीं ईंटे बैठे रहे। हाँ। हमरे लगे गए न, कहे ना, हमरे सड़ुआइनी के तय जिन लखे, जिन जौन है ओका छेड़े, जिन उल्टा सीधा बोले, काहे से ओकरे चक्कर में हम बाटी। हाँ। ए कहे ना। ए, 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 सारे, कब हम ऐसन बोले रे, कब हम ऐसन बोले? वहीं ईंटवा पे। अरे सारे, तू सुन ना पाया। हम ऐसन कहे ना, हमरे सड़ुआइनी के ऊपर तई आँख उठा के जिन देखे, हम ऐसन कहे, हाँ। हाँ, तो जानते भौजी, यही कहे ना, हमरे सड़ुआइनी के ऊपर तई आँख उठाए जिन देखे, काहे से अपने सड़ुआइनी के हम पटाउब, ये कहे ना। ए भगवान, को भाई, तै सारे कितना बड़ा झूठ बोलता है रे? तू नाहीं कहे? नाहीं कहे हम। अगर तू नाहीं कहे यार, हाँ। तो भौजी के मूड़े पे अपन हाथ धइ के कसम खाए के बोला। हाँ, हाँ, खा जल्दी खा। का करे खाई, का करे खाई? तू खाना हो जो खाई है। एकर मतलब तू जो नाहीं बोले आता। हाँ, हाँ। नाहीं बोले, नाहीं। तब कसम खा तू। खा ले। हाँ, खा। ए, विद्या कसम हम नाहीं कहे बाटी। ओ लो। मूड़े पे हाथ लेके बोला। विद्या कसम हम कुछ नाहीं कहे बाटी। भैया, हे, ऐसे ना, ऐसे धरा हथवा। ए। मुड़वा हमार विद्या हवाई। ए, तोहरे माई कसम कुछ नाहीं कहे बाटी। देखा सारे, देखा। तोहरे माई कसम खाबा कि हमार कसम खा? भौजी, तोहर माई मरी गई नहीं खातिर भैया तोहरे माई कसम खात है। हाँ। अल्लाह, देख ले, देख ले। मतलब ना, जवन उ कहत है ना, तवन तू सही करत है। अरे, हम कुछ नाहीं करत बाटी। एक मिनट रुका, अपने बहिनी के बोलावत है, ओका यहाँ से भगाई देइत है। तू दुनो जने जवन बाटा राक्षस है, राक्षस। हाँ। ए बिट्टी, बिट्टी हियाँ आउ। तोहर बहिनियो ना ठीक बस, समझ लो। ताई सारे हमार भाई है, हम तोका अपन भाई सारे कभौ न मानब। हाँ दीदी। तू जानते हैं, तू ना अपने काम सेट करे देबा, ना हमरे काम सेट करे देबा। लोभ कइ देबा सर, तू लोभ कइ देबा। ए, चुप रह जा। जानता हो बिट्टी, एसभे एतना छिनरा है ना, तोहरे पीछे हाथ गोड़ धोए पड़ गया है। एक काम करा, तू चली जा घरे। देखा, अब तू साफ साफ बतावा, हमसे सेट होबू, हमरे भैया से सेट होबू? तोहरे सेट हो, तेरे भैया सेट हो, बताई कैसे सेट हो? नदी गाड़ू, हम हियाँ ना केहू सेट होई ना आई, हम हियाँ आई पढ़ाई करे, पेपर देई। अगर तोहरे दिमाग में जौन तोहरे मन में गलतफहमी चलता है ना, ओका निकाल देना, ऐसे दरितिया से काट के मुड़िया ना उतार देब निचवा। और मारा सड़ुआइन सारे, और मारा। चला ठीक है, ठीक है, हमका जाए, हम तोरे पीछे अब ना पड़ब, लेकिन हमरे भैया सेट हो जाए। वही मारब ना, तोहार कुल पगलाई निकल जाए, पगलू न दहिजरू के नाती। ए, सड़ुआइन, तू एक चीज सही से बता, हम तोका आज तलक कभौ उल्टा सीधा बोले? ना। तब सारे, देख। सुन ले, सुन ले। देख पगला, कमी तोर ना, तोरे अंदर बा, हमरे जीजा के अंदर ना, हमार जीजा एकदम हीरो है, हीरो लल्लनटाप। का तू भौजी, इनका जाए अंदरवा ट्यूशन पढ़ाई दे, ट्यूशन। ट्यूशन पढ़ाई देही, अपने पढ़ाई एक अच्छा रहबे नहीं करते ना, ओका ट्यूशन पढ़ाई। हे, हे, चला तोका ट्यूशन पढ़ाई देना, तू पेपर में पास हो जाबू। हमका ट्यूशन पढ़ाऊबा? हाँ। हमका ट्यूशन पढ़ाऊबा? ना दे। अरे माई हो। पढ़ाई लिखाई। अरे माई। तो अच्छा ना पढ़े हैं, हमें ट्यूशन पढ़ाई देही। हमें जाना था, हाँ? जौने स्कूल से पढ़े है ना, वो स्कूल से तोहर बाप किसी को ना पढ़ाई सकते। ई सरकारी में पढ़े, सरकारी में। एलएलबी, एलएलबी से पढ़े है, समझे? एलएलबी में जौन फेल होते हैं बिट्टी। पास वाले में पढ़े है, एलएलबी यूनिवर्सिटी में। अच्छा, अच्छा। तब का? समझे सारे, समझे। ए बुढ़ऊ, हे, हाँ। तारो मन करत है ट्यूशन पढ़वावे के? आ, सोची तब कहाँ पढ़ाई देई। हाँ, तो ऐसे तू घुमुक्का खावे। हे दीदी, हे, हाँ। देखा, हम इनसे ना एक शर्त पे सेट होइ जाइत, इनसे बियाहो कइ लेइत, लेकिन देखत ही बेवड़वन की तरह नदी गाड़ू रोडी रोडी लड़की छेड़त है, न पढ़ाई में, न लिखाई में, न कमाई में, न धमाई में, काऊ देख के इनके साथे हम रहा। ए, तू ऐसे जिन सेट हो, ई सार पागल है। तब जीजा, तोहसे? तोहरे। सेट करबा, हाँ, हैं? मतलब? देखा, हम तोके बताई साफ साफ बात। हमरे दोस्त के एक बुलेट बाइक है, वही हम मांग ले बुलेट, और तोहार पेपर कब है बताई दू, सवेरे ओकर धोई पोछ खड़ी कर देब, तो कहीं बैठा के ले चला, दुनो जने मजा मारा जाए सुल्तानपुर में। ए सारे हे, तैने लिए जाओ पेपर देवाई, पेपर देवा हम ले आई जा भाई। अरे तोरे गाड़ी चलावे के सहूर ना, इनका पैदल ले जाबा, साइकिल से ले जाबा? हम सीख लेब तब तलक। हे बिट्टी हे, तू सुबह इनके सब चक्कर में जिन पड़ा, इनके चक्कर में पड़बू ना, हमार घर बर्बाद होए, हम बर्बाद हो जाबे। ए, तू चुप रहा बा। चुप होए बैठे रहा। जीजा, हम ना जानत रहे तोहार सड़ुआइनी प्रति इतना नीत गिर जाए तोहार। अरे सड़ुआइन, तू सुने नाई बाटू का? साली आधी घरवाली होथिन। अच्छा, तो खाली छिनराई बरा सड़ुआइन आधी घरवाली होथिन। ए, हे बुढ़वा, हाँ। चल निकाल के आधा पैसा दे ओका, आ जमीन आधा ओकरे नामे लिख दे। ए, बाद में बैनामा कह देब हम। कैसे बाद में कह देबा? अब्बई करा। तो हमसे बियाह करे। हे, अब तू साफ साफ बतावा, तू पैदल जाबू कि हमरे गाड़ी बैठ जाबू? हम पैदल काउ करे जाबे? पेपर हमार ना तोरे घरे से मजक दूर पे बाटई। चला ठीक बा, हम जौन है सबेरे अपने दोस्त के बुलेट मांग लेब, दुनो जने बैठ के चला जाए, नंबर सेव कर दे उन्हें। रुका, पहले रुका। दीदी, तू काउ चाहतिया, तोरे घरे रही, रहि के पेपर देई कि अपने घरे जाई, रोज सबेरे आउब, अप डाउन करब? देखा, एक हम बात बतावत हई ना, तू एकरे संगे आउ जाउ, लेकिन इनका उठाए के आँख जिन ए, ए, तू पहले अंदर जा, अंदर जा। जात ही अंदर, हम जानत ही, ये कहते तू हमका अंदर भेजत है। सड़ुआइन हो, मोदी हमार दोस्त हन, उनसे हम हेलीकॉप्टर मंगा लेब, तब तोहके लिया चल पेपर दिवाई। जीजा। हमका कहियो चौराहा तक ना लिया गया है, पैदल लिया गया, हेलीकॉप्टर मंगावत है। राजू, हे भैया, बात सुनो यार, जानते हैं, हमार बनत काम जिन बिगाड़ा, भौजी बाटे न, तू अपन भौजी के लिए टेंचो टेंचो करा, हमका इनके साथे कराई दे। चला अंदर। हम ना जाब। नहीं, चला अंदर। नहीं। चला अंदर, कहाँ चली? जा, अंदर जा। ए, सड़ुआइन, ख्याल रखो। हाँ, जा। अब जानता हूँ, हाँ। तोका लिया के चलब सबेरे, हमरे बुलेट पे बैठे खातिर तैयार रहू। लेकिन तोहरे में तो पेट्रोलो नाई ना। पेट्रोल नाई ना, भैया से भौजी से पैसा मांग लेब, पेट्रोल भरा लेब, टेंशन जिन ला। चला ठीक बा, कमाते धमाते ना भैया भौजी से कई दिन खर्चा लेके चलउबा तू? अरे तू निश्चिंत रहा, हम कमाए लगे जो तू हमसे बियाह कर लेबू तो। अच्छा, तोसे एक बात पूछी? एक ना 10 बात पूछा। तू हमसे का सही में प्यार करत है? तोसे हम प्यार ना करे, सिर्फ टाइम पास करे चाहत है। काऊ के, हाँ, हाँ? मतलब सिर्फ टिंचू टिंचू। टाइम पास तू अपने बहिनी बहिनिया के साथे करा, समझे भगवती गाड़ू, हमरा साथे ना उल्टा सीधा बात ना करा, ठीक बाटे? और सुना, अगर तू हमसे प्यार करत होया ना, एक काम करा, हे जौन तोरे हाथे के नसिया है ना, हिस काट के दिखावा। हम ना फंस ना काटब। नादी गाड़ू नाही तो नस काटे के प्यार के भूत उतर गवा। कुल कुकुरन लड़कियन ना ऐसे ही होथिन। लड़कियन के झांसा बड़ा बड़ा देही, रानी हम तोसे प्यार करते ही, रानी तोरे बरे जान दे देब, रानी तोरे बरे हे कह देब, होय कह देब। जब बात आ जाए ना अपने हाथ के एक अंग काट के दिखाओ ना, तो भगवती गाड़ू प्यार के भूत उतर जाते हैं। जे देखो वही परेशान करता है। वो बुढ़ौनो चीज नादी गाड़ा परेशान करते, कदी यह पगलो परेशान करता है। हम तो एकदम परेशान हो गए हैं से। पेपर न होत ना तो 1 मिनट हियाँ ना रुकित हम, तुरंतै चली जाइत।